देखे ना, तोहर रहनी सहनी, जिनको सुन बन, और जो तो आवा ना, ठीक बाड़ू। चोर छोड़ौती के नाव ले जाबा बाप पूत ना, तो गड़िया में डंडा कराही। अरे बदल गई देशवा के चलनिया थोड़ा दिना से। ए, तो खाली बैठी रहबू, कटबा करबू ये सब गाना। काटा कहाँ से काटा, हम देखा था, हम काटा लेके आए सबेरे। अब इतनी बड़ी लाइन हम लड़ाए बाटी, ये तो हम ना देखत हू हरिया। बड़ा लाइन लगाए, देखत हई। देखत हू। घूर लेबू ये ढाउए बस। बाँट मोट रोटी चाहे, दूध चाहे, बिना दूधे तो तोहरे उतरबै नहीं करा के चल जाए। सबका लगवाए आधा किलो संगत हवे, देखत नहीं। नहीं। केतनो तोहे खियाए देब, लेकिन जब नाही होई के बा, तब घरवा हरदम नहीं आई रहे। खाई पी जान के ना। देखत है, जौन शरीर करे रहा। हाँ। खाली तोहरे बोलिए बा बस। वाह बोलिए। अच्छा, काटा हाली हाली। काटा त बाटी केतना काटी? अपना केतना काटू है? काटत ताही और कैसे काटी? चिल्ला ता। देखत हउ हमरे पिछवा के लाइन, ये केतनी बड़ी लाइन बे। देखत ही बड़ी लाइन लगा है। चौपट के बैठ जाबू, 2.5 किलो के पाउडर लेके तो ना तो उठ जाए, ना तो उठा जाए। दादा नहीं दवा कहाँ रे? तू है। गोबा के कटबा खाई है काटे। जब से चाय बटहिया थाने है, तब से चाहती तू अतवार काटे होती पूरा गेहूं। जाने कि नहीं? बकवास जिन करा जाने से, चला। अगली कहाँ से पाए रहू? तोहार बाप ढेर हटाई? हाँ, बता। मोर भाई पाए हैं। अच्छा, जब अच्छा तो घरा बैठ के छोटके ससवा का का बतलात रही तू? कौने छोटके के? अरे, वो है क्या यार? वो हनुमान के लइकवा से का बतलात रही? का वैसे हम बतलात, तोहार तो हरदम निगाह हुई जूते के रहा। हाँ, निगाह तोहार ऐसा है कि हाव भाव ना रंग रूप कोई दूसरा चलत बा। हाँ। नहीं कहिए से हमरे ऊपर आके हपटा से ना जो थाने बाटी हमेशा। काटा हाथ। काटे के रहा तब का करे आऊ छाहे, छाहे बैठ हुई है। कटावत है, आज कई दिन से देखत है करिया होइ गए। करिया होइ गए ला, फेशियल कराइल हुई जाए सुजिए मऊ में। नैहरे में हम कितनी गोर रहे। नैहरे में ना घाम लागत रहा, वहाँ सूरज भगवान ना हैं, खाली बैठ खाबू, पसेरी, पसेरी। अच्छा, जा तो बकवास जिन कर, धरती देखी फूंक दी। हमहू धरती धरे बाटे, हम मूड़ी काट ना जान ले, हम जेल भोग ले, ठीक बाटे, भले हमार आजीवन कारावास होइ जाए। चला जा, हम बाबू बुलावत है। ए बाबू! बाबू! ए बाबू! अरे चुप, कहाँ रे? न जा। काहे न जाबी? हम काटब, तू काट न पाउबा, जा पानी लेके आवा। हम न जाब, तई ना काट पाउबी। तू ना काट पाउबा। अरे, देख, काटा था सबेरे से हम देखा था। जा, बक ना, ऐसे बकवास करता। हाँ, जा, जा। ना, तू जा। तू जा। बराबर, हाथ गोड़ की मत बात कर। बराबर। ये मेहरारू को मेहरारू के लात खावे। अरे, अरे, तीन बाप ई कैसन झगड़ा तू सब किए है? ई कैसन झगड़ा तू सब किए है? बाबू, हम देखा था सुबेरे से कितना काटे हैं। ए, आज हमका भुकवावत हन। तोहे सबके हरके रहे खेते में जिन जा, अउ आज तू सब खेते में लफड़ा फाने है, दुनिया का कहे देखे गाँव देश? ना, हाँ? हम अकेले यार सुबेरे ना तो एक दिन झगड़े करत ना, सबेरे से झगड़े करत हन। दिन भरे से विजय की दुकानी बैठे रहे, तब तोहे के कहे रहा गोहूँ काटे आवे बिदा, हमार खौदारी करे बिदा? अरे बाबू, हम आउटे ना आए रहे, ये ससुरवा कहीं हमें जबरदस्ती ले आए है, हम दवा आवत रहे। गाँव देश देखे तो का कहे, तू सब खेतारी मार खाने। अरे, ई पूरा गेहुआ हमर जवन लाके मौका मारे बात के, मारे के एकदम छरोर ले बात के, ये, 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 कुल ये देखा, ये, ये, ये देखा, ये, ये, देखा, तू एक काम करा, यहीं से हटा। कुल झूठ बोलता है बाबू, कुल झूठ बोलता है। जा तू घरे से गेहूं काट चुका है। अरे, एक ही नहीं जीती रही, मुड़ी काटा हमारी। मुड़ी काटा जीती है। आज देखा था, वहीं से लफड़ा। देख ले, आज देख ले, तोहरे हाथ में तू यार सीधा जा। काटी पाऊ, तू हट जा। चला जा। अरे, जा तू सीधा जा। जा, जा पानी लेके आवा। हम उधर जाब ना तो तोहार बाप पूत के रहा पल्लाई होइ जाए, ये जान लिहे। आ यही काटे के नदी गाड़ू आहिन मारत हन, चार जने खाने जात हन, हमारे यहाँ काटा हूँ ना, आ जाओ। मर जात हन। सुन लिहे बाबू ओकर बात, ने? का कहत बा? कहत बाटे कि हम अगर उधाई जाब तो बाप पूत के खाना दुश्वार कइ दे, सब दुश्वार कइ दे भाई। ऐसन बाटे, कानी कौन घरे खाई, एकर महतारी बाप का आदमी कौन ढंग का है। तू कहत रहे बेटवा, ई दुष्ट टाइप के हमें लगता है खेत में तो उससे बाजी है। बहुत हरामी दिखात, लेकिन एक बात बा, इनके बाप को बोलवा के इनकर हम बियाह कइ देत हई। और तू सब खेते में गोहूँ काटे जात, लफड़ा फफड़ा जिन किया, जिन गोहूँ काटे जाए, इनके बाप के हम बोलवा के बियाह कइ देत हई। बाबू तो हंसी पहिले में कहत रहे कि एकर रहनी सहनी ठीक नाई बाटे, एकरे ना डोले सहूर बा, ना बोले सहूर बाटे, खाली झगड़ा पे 24 घंटा रात दिन उतारू रहत है। एके पहिले में कहत रहे कि ठीक नाई बे। एकरे साथे हमार शादी जिन करे, लेकिन तू माना ना, खाली तोहरे नाते। बोला ली हमरे बबुआ के, और तो हम सब दुनो जने के देख लिए। तब तो ना देखा खराब रहे, अब तोहरे सब बड़ी बात आवत खराब बाटी। हम तोहरे बाप के बोलाइ के बिदाई कइ देत हई, न रहे बांस न बाजे बसुरी। कि के तोहरे सबके जवन हौ कि रोज लफड़ा छोड़ाए, रोज तोहरे सब गन्ना ही आए बैठे जना, ए ढंग के लागे, जेहन कि नाई तोहार सबके सेट होइ जावे। बाबू तोहसे कहत रहे कि ओकर बपवा जब पंडित जी के साथे गए हैं, तो उन्हों यही मोले जाल वाली बात भई गई। हाँ, 1000-500 पाए गए, वहीं जबरदस्ती शादी होइ गई। और पाई गया या बुढ़री मेहरारू की बात न, न डोले के सहूर, न बोले के सहूर, खाली अद्धा हुआ है, चक्कू चलावत है। अरे, मेहरारू का है, बारूद है एकदम बारूद। छोड़ छोड़ौती के नाव ले जाबा बाप पूत ना, तो गड़िया में डंडा कराइ दे, यह जान लिया। अब पुलिस बोलवाए, गड़िया द्वार तक पिटवाइ दे भाई। तै चुप ना रहबी? ना चुप रहा। भाई बाटे ना मध के माछी जैसे बर रही रे, फन, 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 चुप रहो, बात है ये। एक जी, एक बिल्कुल चर्चा, शांत रहो। एक जी, एक जी, जिन गुस्सा लगवाओ हमारे। जिन गुस्सा लगवाए, बिल्कुल शांत रही। एक जी, एक चर्चा बहुत जने लगे, बहुत बोला ना। भाई, फाड़ गया, बचाने रहो। हाँ, तोहर दे बाप भाई। आई मारा। कौन दे बचाओ रे? कहो, कहो, सब हो गए, फोड़ दे। हम ना देखत हैं चंगला हूँ नदी गाड़ू। देख भाई। हम ना देखत हैं चंगला हूँ नदी गाड़ू मारे पीछे आवत है, हम ना बोलावत है। देख ले ना। हाँ, देख ले। देख ले हैं, तोहर महतारी बाप कितना बड़ा बास हो। देखे ना, तोहर रहनी सहनी। इनको समझ नहीं, समझ जाओ तो समझ आ गया। चला, चला जा, कहा था ये? जा, बहुत काटा बुझा, चाहे जिन काटा, भाड़ में जाती। आवा ना तू गाड़ू। आवा ना तू गाड़ू, आवा। आवा। आवा, जवन एक जिया पर रहा। जा। कौना नूना में डाई, ऐसे पर रह जा, आवा ना भाई। बहुत हरदी लग, हाँ। मार, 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 मार। हाँ, जा। भागी जा ऐसे। अब ना सुनता है बाबू, देख ले घरे, गान में घर क्या बता। पानी मंगाए, पानी में आ जेता नाला ला, हम काटा बनता, आज हम बताएंगे, इनके मना चाहिए। जवन बाबूलान, अरे आज बाप पूत के इनका हम बना खिवाएंगे। कहाँ वो लड़ा है नदी के? ऊपर से आज हम पानी मंगावत हैं, मरत हैं, घरे माई को लड़ा है। आइ के सोवत हन नदी गाड़ू, हम पानी मंगाए रहे तोसी। अरे बप्पर जवन घर राटा लेत हैं। ए, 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 ए। पानी मंगाए रहे तोसी, आइ के सोवत हन नदी गाड़ू। हाँ? सोवत हन। करवट मारत हन। करवट लेत हन, करवट। करवट लेत हन। करवट लेत हन। करवट लेत हन। भाई तक तोर बरसा ना आए, हम तो यही सोवा रहे ना, जौन से भाई रही झगड़ा मारपीट, वही भाई रही खेते में गेहूं काटत कि ना, हम तोर यही का कह रहे। तो बरबरात की ना आवत रहा, हमार ना हेरे गरियात रहा, हमरे भैया बाप के। गरियावत रहे तो का करी? का करी? तो गारी दे लायक करबू तो का होई? हम बर्दाश्त करब। तोर भाई बाप ऐसे ही बाटी, तोर महतारी ऐसे बाटी, का होई रे? बर्दाश्त ना करब बाबा, यार पूछ अभी हम। पूछो भैया, घर रहा, समझियो? क्यों नहीं हम ही हटवाऊ? ये राम राम, पेलहराई बदे मज्जाल पेले रही, धनी टंगिया नाम कहीं। इतनी टाइम लग, पेलहराई बदे ना काबू, तब तो काबू चाल के चाहे। डरावना नहीं के। ना बोला, ना बोला, 10 जने के सामने खेते में लाश के मारी हमको का कुछ। हम रहब ना अब तोहरे, समझे? इतना रोज हमारे गाड़ी ना सहब। चली दिन में खेते में गाड़ी रगड़ी, और संझा के तोहार डंडा खाई। तो डंडवा खाए बदे आए बाटे है कि और का खाए बदे आए बाटे? गेहुआ ना खातू, और का खवाइए चाहत रहू? हाँ? गेहूं तई मारे, हम सोचे कि जाए गाँव देश के बात है, का का झड़ फानी है। आ चला बुजरा, तोहका हम ना रात के कूदत कहता ही का रहो। सो वही बात है। हम रहबे न करब, का करब तू? हम रहबे न करब, कहते बाप पूत चापक है, बोला रे, रे जमा। हम चलते हैं भाई के लगे फोन लगावे। हेलो भैया, जल्दी आवा गाड़ी लेके। आ एनहन नदी गाड़न बाप पूत हमका आज के मारेन है, हम दिन भर आज खेते में काम करता ही। और ऊपर से इनका सब बाप पूत पेलवता हुआ है। जाना, अब मारत पीटत हट गए, हम आप रहा ना इनके साथ, ठीक है? तो का मारेन है? आवत है, आवत है। आवा जल्दी गाड़ी लेके, 5 मिनट में। चलो ठीक है, अब हम तैयार हो। तो है ना? हाँ, हम आवत है, रुक। पेन्हानी बाटू गुजरा भैया के बुलावत है, तो भैया का करी रे? का करी हो? आवे वो ना सरौ के आज देख ले। नान है गुजर, जब भाई मन कहे तो राज नान नान बाती भैया के लगे, भैया के लगे, भैया ये का बता करी। वो ना हुक्म औरत, तो हुक्म। ए बहिनिया, बहिनिया, निकल बाहर। अरे भाई। लागत हमरे भैया आइ गएन का? देखी तो। अरे भैया। का बा रसीली? ये मारे से। का बा? हाँ? का बा? चुप रहा, चुप रहा, का बा? चुप रहा, चुप रहा, के मारे से? हाँ? का बा? हाँ? ये चंगुलावा देख जरा। हाँ। भैया मारे से। अब फैसला हो गया, तू चला घरे, इना चक्कर छोड़ा। हाँ। अपने बेटा उन्हें से मारे। नहीं, नहीं, हम चक्कर छोड़ा, तू चल। भैया, तोरे का करे? मारन ज्यादा का? नहीं, तो आज उनका फैसला हो गया है, जीजा। भैया, बहुत मारे भैया। अरे, तोरे जीजा बहुत जवान है, बोलत बोलत भैया। अरे, का पूरा इतना जवान है, मार मार हालत खराब देखता ही है, ऐसे करे के चाहिए, हाँ? भैया, तई एकरे चुप मतलब रहो। शादी ब्याह होई के मतलब उनका मारे भी तू। हाँ, भैया, हम बर्दाश्त न करब अब। नहीं, तो उनका बुलावा आज हो गया अब फैसला। मारब उनका। हाँ? हाँ? हम जीजा रोज भुला रोज जाओ, खाली जीजा। हम सब खाली ना आए हैं, रोज रोज आवे को। अब भुला जाबो हमार जीजा। घरे ही अब ना रहे के बाद। जा तू मार देबो। हाँ। हम बहनिया। नहीं मारे मोरे जी। नहीं, वो है। रसीली है, वो है। पता नहीं है बहुत क्या देखत देखत हम पस्त होई गए। दोनों बाप उनकर भाई होई। अरे बहनिया। अरे, ए ननका। बैठा हुआ, उनका जो है चक्कर छोड़ा। अब कुछ ना है, बैठा हुआ, चला। भैया घरे यही इनका बता, हाँ, दोनों एकदम बाप को बाप बाप कोई मार। हे भगवान हो, अब का जनी फेर से बियाह होए दउ नाई। बाबू तो हमार बड़ी अगुवाई कराए हैं, हमरे दादा खलीफा वैसे ही है ना, अगुवाई बहुत तेज करावत है। अगर कतौ से फिर जुगाड़ होइ जात भगवान, एक ही तो का जनी कौने घर से आए रही, ना तो रोटी पोवे के सहूर, ना आटा साने के सहूर, ना कौनो काम करे, बर्तन माजे तो हमें सरवा जूठा ही लगा रहा है दिन में, एक थरिया वसी कहूँ साफ ना भई।